सुनो जान। बोलो जानवर। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा तो नहीं हूँ। भाई, बचपन पसंद था या जवानी? देखो भाई साहब, पसंद तो बचपना था, पैसा भले नहीं था लेकिन सुकून बहुत ज्यादा था। अब? देखो, पैसा तो आज भी नहीं है, सुकून की माँ चुदी। और दीनू भाई। का भा हो? देखी यार, बात सुनी यार। का भा? अरे यार, तोहरे मतलब तो तोकर रोज पीटत है। नहीं यार, कौन कहत रहा? वाह यार, गोलुआ कहत रहा यार। वो मादरचोद का जाना यार, रोज थोड़ी ना पिटाई थे यार। कबो तो पीटे थे। अकेला थोड़ी ना हूँ आज मैं, आज मेरे साथ मेरा बेटा है। हाँ। जब पन्नी खरीदे जाई थे तो चड्ढी फाट जात है, और जब पैंट खरीदे जाई थे तो बुशर्ट फाट जात है, और जब साथ खरीदे सब जाई थे तो गांड फाट जात है। सब सबूत और गवाहों को मद्देनजर तकिया के नीचे रखते हुए इस नतीजे पर पहुंची है कि आज इनके पिछवाड़े में तेल लगाकर 25 डंडे की बारिश। यार आलोक, तोहरी लेखी शायरी यार बढ़िया याद के क्या हुआ है? वाह वाह, सुनाइए सुनाइए। सुनाई पक्का? हाँ यार। थोड़ा हिंदी अंग्रेजी दोनों मिक्स यहाँ है। अरे गणित में रहे तो वो चल जी, सुनो। सुनाई? हाँ। सुना। तुम हो मेरा दोस्त रहने वाला झोपड़ी का। वाह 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 वाह। तुम हो मेरा दोस्त रहने वाला झोपड़ी का, चल हट भोसड़ी का। ओ धीरू भाई, हियाँ का करता है यार? मैं कलिया देखेन तू परदेस से आए हो। अरे यार भैया, अबे कलिया आइन, आज इंजन पकड़ा दे। अब कहा था कि बिहान भिनसारे 4 बजे उठ आया, गेहूं पाक गए, हंसिया लेके गेहूं काटे का है यार। यार कौन आटे यार, गेहुआ यार, का देखी तो। और लौंडे कौन है? अरे यार, ये तो यार धीरुआ है। का भा धीरू, यहाँ कैसे बैठा है? अरे गेहूं काटत है यार। अरे कटिया काटत है, कटिया से तनी लाइन से लगाए जा भैया। खाली है का भाई साहब? हाँ, खाली है। आओ फिर गेम खेला जाए। अबे यार, देख के चला करा। अरे भाई, तुम इतने काले हो कि दिन में दिखाई नहीं देते। मामा तेरा बहिन के चौदह महावीर वाला। चलो धीरू भाई, एक घंटा से मोबाइल चलावता है यार। यार भैया, रिचार्ज करे का है यार। तू रिचार्ज नहीं मिलता भाई, कौन रिचार्ज है दादू? रिचार्ज यार इतना महंग हो गया है ना, कुछ कहा यार, सीधी कोनो सस्ता बजट वाला मिल जाए तो कह लीजिए यार। बस बात वह गया, गरीबन वाली, भीख मंगन वाली, 15,000 मोबाइल ले, 300 के रिचार्ज नहीं करा पाओ दादू। बात यार, क्या बात किया यार? यार रिचार्ज यार करे पड़े का, बिना करे चली ना। कहाँ बिना करे चली भाई? करा ले, ले, चलाओ, कर दे भाई। बे यार, जयप्रकाश भाई, तू तो यार एकदम जलील आदमी निकला यार। ऐसे दोस्ती नहीं करे हमका, दोस्ती से मुंह दी थे यार हम। अरे धीरू भाई यार, सोच रहे हैं बियर लाव रहे हैं शाम के, तो चखना साथ पिया जे। अरे यार, जयप्रकाश भाई, तुम्हारा सच्चा दोस्त है यार, ऐसे दोस्त, ऐसे यार दुश्मन हो ही नहीं सकता यार, मैं एकदम सच्चा दोस्त है यार तू। अब चला। तोरे तन यार जान दे दे यार। चला फिर। चला चली फिर। शाम के जुगाड़ है। बिल्कुल। मार, मार, मार। सरवन, अपने मेहरारू समझा लिया यार तू। अब आओ, कहाँ टाइम भैया? अरे यार, ता मेहरारू चाचा हमरे रोजे खेते में यार हग मारत है। का समझे नहीं तो गाड़ी खूंटा काट देबे, टट्टी बंद हो जाए ओकर। धीरू भाई, हमारे सब आम तोड़ ले, हाँ? कहाँ यार, हम अमवा तोड़ ले, जेपी तोड़े आए। हाँ, खुद पानी भाग आया, ओके बताया जब जयप्रकाश देख के उतराना है कि नहीं? धीरू भाई, एक चीज करो, नवा चीज सुनाओ आज यार। नवा चीज सुनाई? हाँ। सुना यार संगम, हाँ। खुदा के घर से कुछ गधा फरार होइ गए। वाह, वाह। खुदा के घरे से कुछ गधा फरार होइ गए। और? कुछ तो पकड़ा गए, कुछ हमरे पास रह गए। तो फिर से अर्ज है कि हमारे पास बहुत कर्ज है। धीरू भाई। का बा संगम? का बात यार, मार करिया हुआ चला जाता है, थोड़ा क्रीम रूम लगाओ यार, गोराई जा। अरे यार संगम भाई, तुका एक बात बताई दी। का? गाड़ी कितना तू चमकाए ले ब्या, साइलेंसर काले रहे, और बात गाड़ी के लिए नहीं रही। मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे सरवन भाई, देश की राजधानी कौन सी है? दिल्ली। बे ससुर, पूछ तो लेता, देश कौन सा है? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? साले बात तो समझ लिया करा, तब जवाब दिया करा। के राज तोरा ढोंढ़ी में। ओ मैडम, करे अपन चेहरवा दिखाई दिया हमका। ला भोसड़ी के, देख ले। अरे यार, एकदम हाथी फलाना का यार। एकदम मजा है यार। ओ भैया, श्रवण का करता है, देखता है। अगर श्रवण भाई का देखी निकल जाबा। हाँ, निकल जाबे। अगर तू निकल जाए तो 100 रुपया देबे हम। लावा दिया 100 रुपया भाई, 1 मिनट में निकल के दिखाई। पहले निकल हमसे पहले। ए राजा जी, ए राजा जी, ए राजा जी, ए करे तारा।